और माई कहे कि बेटी नियरे बियाह। कहो काका। का भैया? बेरन उचारे का है, एको मनई बाटेन? अरे हमरे लगे मारा मनई हैं, बताओ केतना चाही? अरे हमका बेरन उचरवावे का, ठीक है, ये शमशान घाट में मुर्दा फूके नहीं जाए के बा। अरे हम मरा मनई की बात नहीं करे यार, हमरे पास ढेर मनई हैं, हम ई कहे मारे के मनई हैं, जौन कहबे तौन तोहे बेरनिया उचर जाए। ठीक है काका, हम चलते ही, बेरनिया उचरवा दे। जय राम। जय राम जी की। चला। सबके घरे के मेहरारू बाटे, धान लगवा लेते हैं हूड़ा भाड़ी कई के, लेकिन हमरे घरे के मेहरारू लागा नहीं बाटे। जौन कि इनका खुदे चाहिए, हमसे पहिले लाग रहा चाहिए धान लगवावे खातिर, पानी लगावे का सब करा, लेकिन कौनो काम करे के ना कहा। और चलते भाई इनका बताई तो 15 मनई करे ही बेरन उचारे खातिर, अगर धान न लागे ना इनके हाथ गोड़ तोड़ समकियाए दे। बे साले। ए सुनती हा? का बा, बतावा। 15 ठी मनई करे ही बेरन उचारे का, तू हियाँ बैठी बाटू, खेते नहीं चल पावती है। हमका पता ना रहन है, हम जाबे अपने मामा के बेटवा के बर्थडे मा, तो सब आपे गइले हैं। मामा के ना भाई, मामी के जाबू। अबे साले। पहले खेत फिर रिश्तेदारी। और सुना, चल के पहले धान लगवावा, तोरे खिया कम परिये, तोरे मामा पहुँचाए ना जइहें। कैसे ना पहुँची हमरे मामा? पहुँचइहें, ठीक है। नहीं तो एक काम करा, अपने मामा के फोन करा, राशनो मंगा ला, देखिए कै किलो पहुँचावत हैं। अबे साले। हाँ ठीक है, लगावत है। हाँ बहिने, का बात क्या है? देखा बहिने, जब तक तू हमरे यहाँ रहबू, कार करबू, तब तो तोका खाक मिले। तोहरे जैसे मामा जाए सरगे, जब हमका कराएंगे तो अपने घर में न कह के खाबे। ओके बाद तो हम कोनो ठेका ना ले ही। हम जाते आपे धान लगावे। अबे साले। रखा फोन। ले सुन लू, नात बात के खोते ना आए। और सबसे कमी ना एमन नाते बात होत हैं। अगर तोहरे रहे तो का 52 जने पूछिए, चुपचाप मारे चल के धान लगवावा। तो भैया अरे देख्या, अपने रहे तो सब पूछेंगे, ना रहे तो केहू ना पूछे। वीडियो अच्छी लागे हो तो लाइक कइ दिया और चैनल के सब्सक्राइब कइ दी हैं। और भैया इनका ठोक ठाक के बराबर कइ दिया। No, no, no.